हाँ तो भैया, आपके गांव में, आपके गलियों में आ गया है सफाई करने वाला। दीपावली के शुभ अवसर पे अपना घर द्वार सफाई करा ले। सफाई वाला, सफाई वाला, साफ करवा लियो, लेटरिन बाथरूम साफ करवा लियो, घर द्वार साफ करवा लियो, साफ करवा लियो लेटरिन बाथरूम। एका पी के हुआँ बेडे के नीचे चोरवा के रखे रहे। अगर हम घर के आज साफ सफाई न करते तो एमा मिलबो ना करता। इका तो हम अरे रे रे रे, महारानी, का काहे फोरत हो? इका बेडे के नीचे चोरवा के रखे रहे, हाँ, पी के। अरे पे नहीं रहेन है भाई, का बताई तोहें। तो एका पूजा करे के लेके आवा रहे फिर? अरे पूजा नहीं करत रहेन है, का हम लावा रहेन है, झाड़े जाए के। अबे साले। तो ओका बेडे के नीचे चोरवा के बाहर रखे के चाही। अरे अब का बताई, चलो ठीक है, हम बहरवे रख दी तो ही। पक्का सही से बताओ, एका पिए के ताईं ना लावा रहे हो ना? अरे हम पिए के ताईं नहीं लेके आए, झाड़े जाए के ताईं लेके आए। कहाँ, ई तो हम बतलाओ, कहाँ मिला फिर? अरे एक जने पियत रहे हैं, हम पिछवा से चोराए के लेके भाग गए हैं नहीं। अच्छा। नाही बहिनी, कौनो काम वाम ना, ना ऐसे बैठी रहे हैं। का? दिवाली के साफ सफाई? अरे हमरे एक जने करत बाटे ना, आई हम कौनो काम वाम ना करते, हमसे कहेन कि जा बैठ के आराम करा। तो हम सोचे तब तक फोनो करके तुमसे बतिया कर ले, ऐसे बैठ के आराम करते ही। हाँ, और सब ठीक बाटे। ठीक है, ठाक बा। तो खोपड़िया फेंक दिया तू। का कहो? तोरे खोपड़िए फेंके रहेन है। का निशाना गड़बड़ा गया ना, खोपड़िए तो अच्छी तरह आ जाता है। साफ सफाई करा जुटा घरे के ना, यही तरह बहुत मिर्चा लागत। मिर्चा ना लागे, बैठ के वहाँ फोन में बतलाती है, साफ सफाई कर नहीं सकती हूँ। अरे, बहुत सुलगता है, हाँ, लियो ना बतलावे। फूंक दियो। अब भाई काले खरीद के लेके आवा रहेन दिवाली का ऑफर पे, मारू डिस्प्ले अलग, कवर अलग, सब अलग होइगा। का करे, तेरे सहुरवा सब अलग होइगा बाटे। का सहुरवा पे? हम घर के अकेले साफ सफाई करता हूँ, तू यहाँ बैठ के अपने सहेला से बतलाती है। सहेला से ना बतलाते, सहेली से बतलात ही। जैसे का फोरे हो ना, ऐसे तुम्हें सजा मिले, पूरे घर के तुम्हें सफाई करे के पड़े। अबे साले। ना साफ सफाई करबे, जैसे मोबाइल अलग होइगे बाटे ना, ऐसे हमहू तू अलग हो जावा जी। हाँ, दिमाग उमाग खराब बाटे, जा तुम्हें अलग होके अलग होई जा, जा। हमहू जाते ही 50,000 अब जनसेवा केंद्र पर से निकलवा के लेके आई, देखित की ले पैसा अब। अरे तो का गुस्सा बाटे, जा के लेके घरे साफ सफाई। कोनो टाइम ना रहता है। ये देखा, हेलो मम्मी, हेलो पापा। पापा मम्मी के ना रहा, मेरे सहेली के रहन है। अच्छा, वो नहीं सहेली के रहा, जो घर में अगिया लगाए हैं, सुलगती है। उनके घरे वाले ऐसे बाटे, उ ना कोनो में कमी बाटे, सगरो कमी उनके घरे वाले ससुराल वाले के बाटे, तो ऐसे बोलत है उ। पता नहीं, उन्हीं तो आग लगावत हैं घर में आए के। तो ज्यादा नहीं तो ताना मारता हमका, तो बोलिया बोलत बाटे कि घरा वाले ऐसे बाटे, तो बेचारी ऐसे रहत है उ। हम बोली नहीं बोलत है, आपन कमी कहूँ नजर ना आए, दूसरे कमी बहुत नजर आवती है। चुपचाप जाए के सगरो सामान लाए बहिरे रखा। जाता पैसा निकलवाए? हाँ, जाता ही पैसा निकलवावे। ठीक बा। हाँ तो भैया, आपके गांव में, आपके गलियों में आ गया है सफाई करने वाला। दीपावली के शुभ अवसर पे अपना घर द्वार सफाई करा ले। हाँ तो भैया, आपके गलियों में, आपके गांव में आ गया है सफाई करने वाला। दीपावली के शुभ अवसर पर घर सफाई वाला, सफाई वाला, साफ करवा लियो, लेटरिन बाथरूम साफ करवा लियो, घर द्वार साफ करवा लियो, साफ करवा लियो, लेटरिन बाथरूम। धान तो है, मान गए। ए भैया सुना। हाँ भैया। अच्छा तो इसे काव करत है? साफ सफाई करी थी। यार भैया, हमरो साफ सफाई करे के रहा। अरे भैया, बिल्कुल ना, काहे के हंसू रही थे, पहले मान। तो कतनी लेबा, कै रुपया लेबा? भैया, हम घर द्वार देख के साफ सफाई करी थी, वही हिसाब से बताई थी। अरे भैया, बता दिया कुछ अनुमान लगाई के, जौन का ज्यादा ना करो, थोड़े करावे का है। अरे तब वो घर द्वार अपन दिखाई दे, वही हिसाब से बताई दी हम चिंता है। ज्यादा बड़ा ना, छोटे के बात, थोड़े से करावे का है बस। अच्छा भैया, दवलिया तो कै इंची है? 4 इंची कि 9 इंची है कि 14 इंची है? ना भैया, हमार दवलिया 14 इंची आटे। हाँ। और ना 9 इंची आटे, और ना 4 इंची है। हाँ, हाँ। हमार दवलिया 2 इंची है। अबे साले। भैया, ये 2 इंची कौन दवाली है भैया? का हम पहली बार सुनी थी। हमार दवलिया टकिया आटे। तब हम फ्री में कह देबे। फ्री में कह देबो? हाँ। अच्छा, लेकिन तोरे दुनो के नाव का बाटे? हमार गोरू नाव है, उनके भैंसी नाव है। अच्छा, तोरे दुनो की नौना कैसे पड़ा है? अरे भैया, ई नौना बड़ी पीछे लंबी, बहुत लंबी कहानी बा एकरे पीछे। छोट में कह के सुना देते हैं फिर। अच्छा, चलो ठीक है, रिक्वेस्ट करता हूँ तो बता देते। हाँ भाई, बता भैया, जानता है, हमरे जौन दादा रहे हैं, दादा तोरे? हाँ, हाँ। तो गोरू बछरू रखत रहे, तो हमरे गैया और भैंसिया जौन दिन जनम लिहिस ही, वही दिन हमहू दुई भाई जनम लेहन। और ओकरे बाद में हमरे दादा कहिन, हाँ। हमार नाव गौवा कहि दीन और एके नाव भैंसुआ कहि दीन। यही पर से हमार दुई नाव गौवा और भैंसुआ पड़ गया। यही है कहानी। और चलो तोहार घर साफ करी चलो। भैया। चलो। तोहार घर कहाँ बा भैया? बस भैया, ये आइगा, आइगा, आइगा। ए भैया, रुका, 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 रुका। का भइल भैया? तोरे दुनो के ऊपर डाउट लागत है यार हमका। कैसन डाउट भैया? जौन तू अपने दादा वाली कहानी सुनावत रहा। हाँ, हाँ। पुराने जाना, सबके दादा चोर, डकैत, डाकू रहत रहे। अच्छा। वही कैटेगरी तू देखाता हम। अरे नाही भैया यार, यस थोड़ी ना है। दीपावली के शुभ अवसर पे हमारे गाँव जाई साफ सफाई करे, ठीक? अब तोहरे गाँव नंबर आइ गा, ते मनावन। अब का पूरा गौना में दिवाली बेचे आवत हो, सब चोर नहीं दिखाते? हम ही तो चोर दिखाई देते हैं। वही सब थोड़ा शरीफ दिखात, तोरे दुइने वैसे दिखाता चोर। अरे भैया, अब हम सभी साफ सफाई करी थी, तो ऐसे भिखारी अस बना, मंगता अस। तो का इमन झाड़ पोछ के कैसे निकली हम सब भाई? तोरो बतिया लेकिन सही है। चलो भैया, कहाँ है घर तोहार लेकिन? या भाई। ठीक है भैया। बस भैया, बस, बस, बस। हाँ। या यही आटा है। बहुत दिक्कत होत यार भैया, यही मा। साफ करे तो भैया, साफ कर देते, लेकिन यार, इमा छगड़ियो तो नहीं बाटे। छगड़िया यार भैया चले गए हैं। कब आए छगड़िया तोहार? अब्बे बस अउती नहीं है, शाम होइ गए भाई ना। तो जा, ठीक है, समय का साफ कर दिया भाई। अरे यार भैया का साफ कर दिया, संझा का साफ करबा? अरे यार, छगड़िया रहा तो साफ करे में अच्छा लागत यार, मजा आवत है। भैया, तो ऐसे नियत सही ना लगत है, चला जा यार तू। काहे से नियत ना सही लागत? यार, तू छगड़ी साफ करे बतावा था, तू चला जा भाई, तू चला जा, तू साफ ना करे यार, चला जा भैया, तू ऐसे ही चला जा, हाथ जोड़। बैठा हो, रहा जे साफ ना कर रही है यार। चला जा भैया, जा, तू रहा दे यार। जाई तो ही भाई। अरे यार गुरु, थक गए न यार। अबे अब कुछ आराम कर लिया जाए। आज एको ग्राहक नहीं मिले जुआन। हाँ यार, एक ठे मिले, एक जन लेडीज साफ करवा रहे। अगर छगड़ी होते तो भी साफ कर दिया जाते। हाँ। अबे छगड़ी उगड़ी हो तो छगड़ी उगड़ी साफ कर दिया जाता है। हाँ यार। हाँ। चलो। हाँ गुरु। चलो यार, शाम होत बा, चलो। हाँ, हाँ। चलो, कौनो बड़ा घर देखा जाए तो भी। हाँ, हाँ गुरु। चलो। चला जाए ना? हाँ, निकला जाए, नहीं तो शाम अबे साले। एका पी के हुआँ बेडे के नीचे चोरवा के रखे रहे। अगर हम घर के आज साफ सफाई न करते, तो इमा मिलबो ना करता। इका तो हम अरे, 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 महारानी, का काहे फोरत हो? इका बेडे के नीचे चोरवा के रखे रहे, हाँ, पी के। अरे, पे नहीं रहेन है भाई, का बताई तोहें। तो एका पूजा करे के लेके आवा रहे फिर? अरे, पूजा नहीं करत रहेन है, का हम लावा रहेन है, झाड़े जाए। अबे साले। तो का बेडे के नीचे चोरवा के बाहर रखे के चाही। अरे, का बताई, चलो ठीक है, हम बहरवे रख दी तो ही। पक्का सही से बताओ, एका पिए के ना लावा रहे हो ना? अरे, हम पिए के ताईं नहीं लेके, उनका झाड़े जाए के ताईं लेके आए। कहाँ, ई तो हम बतलाओ, कहाँ मिला फिर? अरे, एक जने पियत रहे हैं, हम पिछवा से चोराए के लेके भाग गए हैं। नहीं। बोला था, ई पक्का तू ना पे है ना? अरे, काहे का हम झूठ काहे के बोलबे? जब लेके आवा रहेन छोड़ के, तेमा आधी रहबो भाई। अबे साले। एके मतलब तू पी गा होइगा आधी रही तो? अरे, हम नहीं पेन भाई, मूस बिलार पी लीन हुई हैं। ये मैं गाली नहीं दे सकता। गाली नहीं दे सकता। फैमिली, फैमिली देखती है, मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, हम काहे पीबे? तो की पी ली सो मके आधी बोतल। बताएं तो मूस बिलार पी ले। अच्छा, गिरी रही हुई। गिरी ना रे, ढनगी रही है। अरे वही ढनगी गिरी रही है, तू तो पता नहीं कितना दिमाग लगावत है। पैसा निकलवा के लायक ना है। पैसवा कहाँ निकलवा, नेटवर्क ही ना रहा, पता नहीं सर्वर डाउन है, कहाँ से निकलवाई पैसवा? तो ये पैसा के लालच में हमसे आधा घर साफ सफाई करवा ले बेटा, आधा बचा बा, जाके तुम साफ कराओ का। अरे अब हम काहे के साफ करी भाई, अगर साफ कइ दियो जाए के वहू का तो पैसा निकलवा के दे देब ना, दूसरे के दे देब ले जाए के। हमार हाथ गोड़ इतना पिरात बाटे। अरे तो का हम पकड़ के मींजी चली? अबे साले। जाओ का साफ करा। हम कहते कि आधा बचा है, ओका जाके साफ कर लेता तू। हम साफ वाफ ना करे जाबे, जाओ तू साफ कर लिया, ना तो पैसा निकलवा कोनो दूसरे के दे दिया। अब कहाँ से निकलवा के लाबो पैसा, जब वो निकलबे ना भा तो? अरे जात है वहाँ मठल्लुआ खिया पे आधार कार्ड धरा अंगूठा पट्ट से निकाल दे पैसा। तो ये पैसा के लालच में सब हमसे पूरा घर साफ करवा ले। जा साफ कराई लिया, अपने घर तो है, कोनो दूसरे के थोड़ा बाटे। सफाई वाला, सफाई वाला, सफाई वाला, सफाई करवा लियो। दीपावली के शुभ अवसर पर अपने घर का सफाई करवा लो। काका, मामी, चाचा, चाची, दादा, जो कोई हो, हमारी आवाज सुन रहे हो तो दीपावली के शुभ अवसर पर सफाई करवा लो। हे सफाई वाले भैया, हियाँ आवे तो। हाँ मलकिन, आ गयन। झाड़ू वाड़ू उनका। अरे सारा भाई का लेके। हाँ। इनका हमें दे। झड़िया, कहीं झड़िया। हाँ, चल। चल। हाँ मलकिन। वजन बा। भैया, यही घर के साफ सफाई करवाओ। इतना बड़ा की घर जौन आई तो तोहरे आटे। अबे साले। घर तो हमारे आटे। कै रुपया ली है बताएं साफ सफाई करे के? इतना बड़ा घरे के साफ सफाई करब तो बहुत रुपया पड़ जाए। बाकी भूख बहुत जोर लागी है हमरे सबके। खाना वाना खवाए दे तू तो ज्यादा ठीक है, साफ सफाई फ्री में। पक्का फ्री में देबो? हाँ, फ्री में दे देबे। हम तोका पेट भर के खाना खवाबे, जौन जौन कहबो सब बनाए खवाबे, लेकिन मैं घरे पूरी सफाई कर देबो। हाँ, हाँ, हम सब फ्री में कर दिए भाई। चलो ठीक है। ठीक है भैया, खाना खवाओ, ठीक है? पूरा घर लेकिन साफ करे दोनों जने। हाँ, दीपावली में तो आप पूरा घर साफ करा फ्री में। चलो ठीक है फिर। अरे भैया, इका नहीं साफ करे का, अंदर चले का, इका हम साफ करे इका। अच्छा, भैया, मलकिन, का का साफ करे के बा तोहार? अबे साले। का का भाई, कुछ साफ कर लेते, का तुम्हारा नहीं पता। अरे, कुछ नहीं। बात कुछ समझ न आए। हम तो पूरा घर साफ कर दिया भाई। अरे नाहीं भैया, पूरा घर ना साफ करे के बाटे। अरे नाहीं मलकिन, पूरा घर ना साफ करिए, बस यही है, जाला वाला साफ करिए। कहाँ कहाँ साफ करे के बाटे, बताइए। अरे यही जाला वाला साफ करे का, कपड़ा वपड़ा धुले का, बर्तन वर्तन धुले का, बस इतने काम बा। हाँ, हाँ, हो ये सब हो ये। सब हो जाए? पक्का कर देबे से रही? चलो ठीक है फिर। रुको भैया, बताए दे रे, हाँ। साफ करे का है घरा। आओ, यही घर साफ करे का है। अच्छा मलकिन, ठीक है, होई जी, हाँ, होई जी। अइमा कुछ होइए ना, माल पानी कोनो कबाड़ सबाड़। पे आ जाऊंगा मैं इनकी। कौन? इनकी अम्मा बहन पे आ। अरे मालकिन तू? तो ये अम्मा का करता, तुमको तो वही घर हम साफ करे का कह रहे, तो ये घर हम का साफ करता हूँ? कबाड़ साफ करे रहे मालकिन। ये अम्मा ना साफ करे बाटे, उधर साफ करे का, चलो उधर साफ करो तो। चलो। हे भैंसुआ, भैंसुआ रे। का बा मालिक? अबे साले। साइकिल या, साइकिल या, साइकिल। गाड़ी में ये काम आता। अरे सारे साइकिल लेके चला जाए, साइकिल कुछ यहाँ मिलता है ना, साइकिल लेके भाग चला जाए। मारे चल, हुआँ बड़ा सामान भाई। कहाँ? वहाँ वहीं। चल, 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 वहीं देखते हैं। चल, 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 भाई रे सामान हो। हाँ? यह भाई। ये अपचिया? हाँ। अरे सारे अपचिया तो बहुत बढ़िया है, कर लेके चला जाए, लेकिन इमन तो चाबिये नहीं लागवा। तो कैसे लगी? अरे हमार कहा मानो, ये बहुत ज्यादा होती है, राती हो गया है ना, कुछ मिलबे नहीं करे। चलो, जोन मालकिन हुई, बोरम गौहा धरी ना रही, वही उठाए लेके भाग चला। चलो। हाँ यार, वही लेके भाग चल। अरे, ये क्या सब फेंक, अब माल उठाओ। अरे, ये भैंसुआ। हाँ। अरे सारे मन लागत है। हे भैंसुआ, हे भैंसुआ, हाँ। ये हमारे गेहूं भरा बात है। चल उठाऊंगा। अरे ले, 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 पकड़, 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 उठाओ, उठाओ, उठाओ। अरे उतार ये नहीं के। हे भैंसुआ, हाँ। या काम न कर। खड़खड़िया होता उठाई लाओ तो। हैं? खड़खड़िया ले दौड़ती है उठा। आप मारा चोर है इससे। हाँ, हाँ, हाँ। ला, ला, ला। अरे, ये वो सारा भैंसुआ। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। बैठ इधर, बैठ। ये देखा तो खत्म नहीं ना। चल, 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 चल। का महारानी, घरा साफ होइ गो कि बस ई आराम फरमावती हो? घरा के साफ सफाई चालू बा। साफ सफाई चालू बा, की साफ करता है? दुइ ठे मनई आवा रहे, बोलत रहे, "दीपावली घर साफ करवा लो, घर साफ करो," तो हम कहन, "हमरो घर साफ कर दियो।" मतलब पैसा देखियो नहीं कि मनई लगवा दियो। अरे, वो पैसा ना बाटे, पेटे पे है। अरे, पेटे पे काव बाटे? 300 रुपया दिहाड़ी बा, 750 रुपया खाना खाए ली हैं दुइनो। अब चाहे जौन हुआ, बोलत रहे घरा साफ करवा ले, तो हम कहन कि साफ कर दियो हमरो घरा। अरे देखो नहीं, पूरा घरो साफ कर दी हैं सब। अरे भैया, कुछ करे ना भैया। अरे भैया, मारे नहीं आवा है, दू ठो मनई है इधर। हाँ, दो मनई आवत बाटे घरा मा, सब साफ करता है, बोले दीपावली की साफ सफाई करवा लियो। अरे वो मनई ना हुए, वो चोर हुए दुइनो। चोर हुए? और का? चोर हुए, देखो, देखी तो भैया। चलो देखी तो। चल। घर द्वार सब ठीक ठाक है? हाँ, यहाँ तो सब कुछ सही लागत है। अरे, हम बहरवा तीन बोरिया गेहूं रखे रहे ने। वहू धरे हो तीन बोरिया? हाँ। अरे, चलो देखी। चलो देखो। अरे राम रे राम, गेहूं यही तो रखे रहे तीन बोरिया में बांध के। लाई ये गेहूं। हाँ, ये झाड़ू तो रही हो, ये तो ले रहे सब सारे। यह झाड़ू रही है। घर साफ करो, पूरा घरे साफ करा दियो तू। अबे साले। तो कहे खाना खवा दे, हम पूरा घर साफ कर देबे, तो हम कहन कि साफ कर दियो। नहीं, बहुत बढ़िया है, ठीक है, बहुत बढ़िया कह दियो, साफ कर दियो। भले चलो, पैसा लेने का दूसरे के दे, तोहे नहीं देवत। जाओ अपने काम करो, जल्दी दूसरे पैसा दे। चल। अरे राम रे राम, का बताई, दीपावली के साफ सफाई के चक्कर में हम तो अपन पूरा घर लुटवा ले हैं। तीने बोरिया गेहूं बचा रहा, वो चोरवे लेके चला गए। अब का होए, खाए ता एको घरे में एको बोरिया अनाज ना रहेगा, गेहूं एको ना रहेगा। का बताई।